फिर देखात ना है, तई मुर्गा खाए के मन करता है भौजी। हाँ। तई बहरवा उबू, हमेशा अंदर घुसी रहत हो। का भवा? कहा तई, तई पैसे लाओ, मुर्गा खाए के है आज। हमरे लगे पैसा नहीं बाटे। या फिर जब मांगी तब तोरे लगे पैसा ना रहते। छोटकी भौजी के पैसा देहे हैं। जा। अच्छा, उनसे? हाँ। और आटा चुग्गा है, गेहूं पिसावे के है। अच्छा, गेहूं पिसावे का है। चला ठीक है, फिर गेहुआ कहाँ बा? ओ नहीं तो छोटकी भौजी के लगे है। आ पैसवा? ओ नहीं ले हैं। चला ठीक है, हम लेके आवत हैं। हाँ, जा। कब भौजी केउ है? हाँ भैया, आवत ही। अरे आवा जाई जनी यार, सब केहू घर में घुसरी आला, पैसा दे, गेहूं पिसावे का कहाँ? हाँ, गेहूं पिसावे के रहा है। तो लाओ पैसा दे। ले। अरे, जैसे पहिले से जानत रहू गेहूं पिसावे का, पैसा निकाल दे रहो। अरे नहीं भैया, क्योंकि देवैया रहे हैं। अच्छा, देवैया रहो तो पूरा 500 लेके आई? नहीं, लौटारे वाले थोड़ बहुत। तो थोड़ बहुत कितना लौटाए हुए? अरे का कुछ खाए लेबे का थोड़ा बहुत ही पैसों में से? खाओ, 100-50 तो खर्चे हुए अब। अरे भैया, तू तो रोजा ही लेते है। अरे वैसे मुर्गा ले हुआ है। मुर्गा? हाँ। चला जा, देखा लौटे, थोड़ बहुत लौटारे नहीं है। चला ठीक है, जौन बचे लेता हूँ ना, खत्म है समझा। चला ठीक है। हाँ, चला, यहीं रहो, आवत है हम लेके। ठीक, इनका रोज रोज पैसे ही काम रहा था, इतना पैसा देत लौटार के एको देते नहीं। अब आवे दे, मना कइ देउ कर देबे न करा करब, कइ देउ कर उन्हें दीदी से लेवा करें। का भाभी, का करत यहाँ? अरे तोका देखात नाहीं ना, हम गाय कोयर देत ही। अरे आकाश ना, छोट वाली भाभी से पैसा उकरत हिन और छोटकी भाभी भेज देत हिन हमरे मेहरारू के लगे। हाँ। कहीं कहीं जा पैसा ले लो नहीं से। अच्छा। हाँ, हाँ। और आकाश पैसा का करत हिन, 500-500 रुपये कुछ पता नहीं लागत। तोका पता करे के पड़े ना, बाद में तउबे बड़की भाभी के लगे चला, हमका तू हिसाब दे, तू इनका पैसा देई थी। हाँ। ना? आज मैं इनका आज तू आकाश के साथे जा, देखा का का करत हन पैसा। हाँ, आज हम जात तबे समझ में आए। इनकर दुई जनी ना, तबे रोज जौन है पकौड़ी उकौड़ी, समोसा वमोसा खात रहत। हमहू के लागत है। हमका लागत है दोनों जने कुछ मिली भुगत बाटे। हिसाब देती नहीं एको पैसा हमका। हाँ। जब हम पूछे लागब, "हे दीदी, हम सब्जी मंगाए, हे दीदी, हम तेल मंगाए," हम इहे बतावत ही। आज हम जाब, आज साथे आज पता करब इनका दोनों जनी के बताई थी। का करत हिन। वैसे कह दा, ले जइहे गेहूं पिसाए ले। हाँ। ठीक है ना? ठीक। हाँ, आज जा साथे तो। ठीक है। चली बढ़िया, तई गाड़ी उड़ी साफ कैली, तो ओकरे बाद बढ़िया निकरी। आज पैसा मिले यहाँ चपकाए के। अरे चमकत यह है, पहले से का साफ करी। का हो, कहाँ जाता है? का यार, तू रोज रोज कहाँ टोक देता, कहाँ जाता है? जब जब जाए लगी थी, तोहरे फायदे के चीज में करे जात ही। हमहू चलबे आज। तोहरे फायदा के बात क्या है यार, मुर्गा ले आवे जात ही, समझता नहीं तू। नहीं, आज हमहू चलबे। देखा यार, चलब, मऊ बाजारी में काम है। जब जाए लगे तब तब टोकत है, कौनो काम होते नहीं, जान लिया। अरे यार, आज हमहू चलबे, देखब। का देखबे? सामानवा हमहू गिनवा देब ना, खरीदवा देब। नहीं, का देखबे? मतलब तो भरोसा ना आया है, हाँ? अरे भरोसा है भैया, सब भरोसा है। जा, चला साथे। जा, तैं गेहूं उठा लेवत बताई, जा। वो रखा गेहूं। ठीक है, लइके आवत ही हम। हाँ, ले आवल या चला यार, तुरंत लइके आवा, देर जिन करे। आज इनका आवे दे, गेहूं मंगा ली त बताई यार, दे वो ले भैया, चला। ले चला आया यार, बड़ा जल्दी। हाँ हो। चला ठीक है, एक काम करा, गाड़ी वाड़ी पोछा, हम आवत है तई के। ठीक है। हाँ, तई पोछा। दे पोछा। चला, आज नींद चला, भियान चला, का जरूरत क्या है, भियान तो टहराए ले आओ। अरे नहीं यार, हाँ, चल भाई आज। अब भाई आज का जाबे यार, हमका काम है, जान थे ना। चला ठीक है, गड़िया पोंछ देत ही। हाँ, हाँ, पोंछे रहा गड़िया उड़िया, तई हम आवत ही घूम टहर के। ठीक है, ठीक। तो पानी पी के आवत ही, ओकरे बाद फिर चली जाए, पोंछे रहा बढ़िया, ठीक? ठीक है, ठीक है। हमका लिया हुआ है कि जइहे ना, लागत है, एक काम करी, गाड़ी चबिया ले निकार, ओकरे बाद देखित कैसे जात हैं। और इनका देबे रस्तवा में चोरवाए सब, लुटवाए देबे इनका हम सब। जाए द, ना लिया जइहे हमका ना, हम चबिये ले चला जात ही। चली भन्न से, देर होत है। हैं, साला चबिये का होइ गए मका? जरूर साला उहै निकारे हो, बहुत नीच मनई है, बहुत इरकुआरी है। देखा, ओका लिया जाए, बता दिन कि आज न लिया जाए, तुरंत चाबी निकाल ले। चला, इनका हम कुछ भी करिए, साइकिल से जा सकी, जा दे, गाड़ी ही खड़ी रहे दे, साइकिल से जाब हम, का करे जा। गेहूं पड़ा रहे दे, गेहूं भाई लेके चला जा, चला ले चलते हैं गेहूं। ई साइकिल बढ़िया लाद ली, साइकिलिया में का करिए, साइकिलिया में तो ताला मार न दी है, तुरंते लेके चलते ही। अरे देखा ना है साइकिलिया गिरे। चलिए एक आध लौंडा मिल जाते तो बढ़िया काम होइ जात। का सो? जाता हो? अरे आ जाते गेहूं पिसवा, चलबा का? और का, चलब भैया। चला तोका चाट ओट बढ़िया खवाउब आज, पैसा खूब मिला है। चला फिर। चला, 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 पिछवा पकड़ ब्या। पिछवा पकड़। गिरे ना पावा, साइकिल बेकार गिरे, पैदल ही चला। चला, ना गिरे। हाँ, चला। आवा यार, जल्दी जल्दी देखा संभारे रे यार। चला, चला, चला। का हियाँ देखा भी ना आया, का केथा खाबे चाउमीनियो उनियो, सही तो सही पकड़ा। पकड़े तो यार, कैसे अब भाई गिर गया, बतावत हूँ, ढंग से चली आवत क्या देखा था तब। आवा ठेला, ढंग से हुआँ एस ठेल देता, गिर जात ही। आज बियर पिए ऊपर हाँ। पैसा देता ही। फिर बात करे बियर पिए, बियर ऐसे फ्री का आवत का? आए पैदल लिया चला था, बियरो ना पिए। हाँ, 150 रुपये तो बियर पिए, चला अच्छा ठीक है, ढंग से काम करा। ठीक है। ठीक है। कुछ यार काम धंधा नहीं चलता है। हाँ, शिकारो नहीं मिलता है। कुछ काम धंधा सही आज से अगर मिल जाए तो मुर्गा उर्गा आवत बढ़िया। का हो चोर सिंह? का हो? अरे, चोर सिंह है। तोहरे तो नमना हमारा नाम के का है चोर सिंह? अरे, ये कमवा है तोहार, एक ही काम है तोहरे खातिर। का काम है? शकल दिखावा। अरे यार, हमार भैकरवा जात है लइके गेहूं और 500 रुपया, ओका छोड़ लीन जाए चला, और हमही बिना मुहना अपन बांधे ही, ताकि हमका चीन्ह न पावे। हमका का मिले? आधा तू लइ लेहा, आधा हम लइ लेब, 30-40 किलो गेहूं लादे लेकिन बाटे। यार, हम तोका चिन्हत ना है। अरे यार भैया, पैसवा लेहे बाटे हमार भैकरवा या, उ चीन्ह जाए हमका। यही बिना मुहना अपन बांधे ही। अच्छा। हाँ, चला चोरी कई के उनका लूट के, लेकिन ओकरे बाद दोबारा चोर सिंह नाम ना ले। हाँ, हाँ, ठीक है, मगर ठीक है ना? यही है ना आपका, यही हाँ, है ना आप। ठीक है। अब यही रस्तवा के हमार भैया जाए लइके। हाँ, हाँ। चला, आवा चली, यहीं लुकाई जावा जाए, आए तो यहीं पकड़ के छोड़ लीन जाए नहीं, सब। चला लुकाई जाए। हाँ, हाँ, ठीक है, आवा, आवा, चला। आवा लुकाई जावा जाए। आवा यार, पहुँचइ वाला है चक्किया पे। कब से पहुँचते था तू? रुका, रुका, रुका हो। कहाँ जाता है? अरे यार, भैकरा तू सब के हट्या? हमार नाम चोर सिंह है, चोर सिंह। तोहार नाम चोर सिंह है? हाँ, हम चोरी करे में पेशा है। अरे यार, उतार दे, उतार दे। भैकरा ऐसे बात करता है जैसे लागता है कि हम कुछ लूट उट के आए हुए थे यार, हमारे घर गेहूं आटे। हमारा चोरी करे पेशा है, हम सबके छोरी थी। अरे छोड़ा तो यार। बचपन से चोर है, बचपन से। निकाला, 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 तुरंत निकाला। रुक जा, रुक जा भैया। ई टी शर्टिया कुछ हमका चीनी पहचानी लागत क्या है? तो का यार भैकरा के अट्या तू यार, तोका हम थोड़ा लागत है पहचाना। अरे हमारा साथी है। चेला ही। तोहार चेला है सब माए। हाँ, निकाला पैसा वैसा। अरे यार भैकरा तू सब के अट्या? चोर सिंह है ये। अरे यार चोर सिंह अट्या यार, हियाँ आज पहले कभो चोरी ना आवे, हमेशा आवत जात ही। हम यहाँ चोरी करे पेशा है। ए नहीं भैकरा, कुछ चीन्हत ही हम थोड़ा, का इनका बनिनिया चीन्हत ही। का यार भैकरा यार, इनका कुछ हम चीन्हत ही, एक मारा बोलत ही। ए नहीं, तुमका सुपारी दीन है। अरे यार भैकरा, सुपारी दे, जा आराम से घरे मिल के उन्नों जने काट के खात जा, का करे हियाँ आया? अरे यार, खाए वाली सुपारी ना है। का? चोरी करे वाली, आधा आधा पैसा, आधा आधा सामान पूरा। अरे यार भैकरा यार, तू हमूर आवा यार। मनई लगाए हैं। देखा था के आटेन, के आटेन जानते हैं? के हम चोर हैं का? अबे इतनी देर सुनत ना रहा का? हमको सुनाते ना रहा तो का करी? तू बहिर रहा एकदम से साले, पूरा जान अटक गया है पैसा। का हो, एम दोन दुआरवा गाइये साहब का नहीं आई का है? नहीं यार, ऐसे क्यों, कैसे कह देबे? अरे यार, हम इनके चेला गाड़ी में यही साफ करते हैं, हमरे साथ ही रहते हैं, चोरी करते हैं, चोरी। अरे चोर यार, टेन हम लाग के ऐसा है, लेकिन बनियानी बहुत मने ऐसे पहरे रहते हैं, का करबे? तो यार भैकरा आज जाए दे ना। नहीं जाए, नहीं देगा है, सामान उतार के जाबे। नहीं, मार जब खंजर उंजर लग जाए, का दे रे? अरे कौन सामान है? नहीं, ये जर्किन ले ले, और का लेबा सामान? 500 रुपया सामान। 500 रुपया? साइकिल, जौन कुछ है, और सब छोड़ दे। पूरा ही जौन भरे या सब एक चाहिए। का भैया, तोहका कैसे मालूम है कि हमरे जेब में 500 रुपया है? हमका सुपारी मिली है। मतलब जे हमका देखे रहन जात हो कि पैसा वैसा लेत की, वो नहीं बताए। ई सब हम नहीं जाए, हमका सुपारी मिली, हमारा तुरंत सामान निकाला, नहीं मार दे, खंजर लग जाए। सामान निकाल दे। तोका सब काम चीन्हत है, जान ला, बाद में बहुत गड़बड़ हो जाए अगर पैसा जौन करे तो कही ले, पहले सामान निकाला, नहीं मार दे खंजर। तू अपन मुंह खोला हो, तू चीन्ह ले। हो? मुंह खोले वाली बात ना करे हो। अरे यार, मतलब जबरदस्ती करते हो। हाँ, जबरदस्ती है। निकाला, चला। पहले पैसा निकालो। निकालो ना, निकालो, निकालो, निकाला। निकाला ना, मार दे। निकाला, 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 ए, हमका लागत है घरे में चला। अरे रुका यार। साइकिल हटावा भैया। निकाल, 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 निकाल। निकाल देना, माइये मुंह भागता है क्या? हटावा साइकिल। अरे यार, साइकिल। चला भैया, पैसा ले ले। पकड़े, पकड़े के हिम्मत ना, पैसा निकाला। पैसा पहले निकाल। अरे यार, पैसा ना ले आया तो ऐसे बतावा था, कैसे? पैसा तू लीना ना? एक रुपया ना ले, देख ले। मोबाइल सर छुपा रहो। मोबाइल उबाइल लीना, सब लिया बा। वाह, देखा जौन मोबाइल ये बची रहे, वो गए। अरे भाई करा, ये कुछ ना है, पैसा सब कुछ तो ले ले है। सब हो गया है ना? हाँ, सब कुछ हो गया। पैसा ना लीना ना? पैसा के लिए ना बतावत है, तो और हमका सबका हेरे कोशिश ना करे। और कहते क्या है, और का ले आओ? और मोबाइल ले ले, वो ले ले, बतावत है। अब भाई करा, का का ले है? पूरा सामान हो गया है। पूरा हो गया। पैसा ले ले, जा, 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 जा। हाँ, बस चली, चला, चला, चला। चला, है इतना पुलिस बुला ली है। हेरे कोशिश ना करा, हाँ, चला, पुलिस को चला। संदेशा ना दे है। चला ना, जा, पुलिस जा, बुला जा, ली, जा, चला, जा। चली, भाग चली। हाँ। यार, पैसा मिलबे ना भुआ। अरे यार, पैसवा नहीं के लगे बाटे, ले, चला, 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 चला। वाह, देखा, जौन बचा रहन, वो ले, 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 जल्दी से ले, ले, देख ना पाऊँ, ले, ले। ए, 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 पैसे दे, पैसे, पैसे, निकाल, निकाल, निकाल। ले। पैसा निकाल। पैसे निकाल। ये लुकवाए रहा। लुकवाए रहा। तो बोले रहे पूरा दे देगा। अरे यार, भाई, फिर मर्डर हो गया ये। लुकवा ना रहे भाई, करा। चला जाए, चला जाए। जा। मतलब चोरी करता, जबरदस्ती चला जाए। नहीं दोबारा पकड़ ले तो कुछ बुरा हो जाए। मार दे, खंजर में लग जाए। हाँ। अरे नहीं भाई यार, खंजर उंजर जिन, हाँ। सब जाते हैं। हाँ। जा, चला जा, चुपचाप घर जा। साले चुप कर तो। अरे हमारे चोर, नाम है चोर सिंह। अरे भैया, हम तोरा कमो देख लीन, चोर हाँ, नाम है तो, हाँ। और पुलिस संदेशा ना मिले के चाहिए ना, वो जौन खंजर लगा के भाई बताओ। मार दे खंजर तुरंत नहीं। जान नहीं। नहीं। अरे यार भाई, करा तू समझ। इनका भाई हम मार के लुटा दिन। जा, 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 हम जानते हैं, हम जानते हैं, हम जानते हैं। चला, चली जा। कितना बड़ा चोर सिंह है। अरे चुप तो रह। जेकरे दम पे उछला थे ना, हम सब जानते हैं। हमारा बतिया। साले समझदारी काम लेवा करा, दू दू जने यहाँ में मार कुछ ना कर पाइए यार, चोर पा कैसे हमारे आगे घूमत है। अरे चुप, चुप, चुप। अरे भैया रे, जा, जा, तू सब जा। चला। जा भाई। आवा चली। अब भाई, एक मार दे पूरा, पूरा। अरे नहीं भैया, जा, जा। आवा चली। चला। यार, सब कुछ तो यार छोड़ लेने यार, घरा का बताओ भी यार। हाँ, भौजी से 500 रुपयो ले ले, का लौटौबो करब। हाँ यार, पैसो ले लीन यार, कुछ कमो, साइकिलियो चली गए। चला, उसे चूतिया बना दे, का दहरा गया बा। चला, बता दे, चोरी होइ गया, उ का करी, चला। हाँ। इतना देर होइ गया, अबे तक आएन नहीं गेहूं पिसाई के, कहाँ चला गएन सबे? कहत भौजी। हाँ भैया। जौन गेहुआ ले गए, सब चोरी होइ गया। कैसे चोरी होइ गवा? अब पता ना, दो तीन चोर मिल गए वही रस्तवा में, चोरा लेहन। अरे कौने तरफ से गए जो चोरी होइ गया? अरे वही चक्किया कइती, खेतवा कइती, सब कौन कइती। उनका से कैसे जानकारी रहा? अब पता ना, केउ जरूर देखत रहे, नहीं है, जब हम लई जात रहे, केउ ना केउ जरूर देखत रहे। पैसवा लौटारा। पैसवा सब छोड़ लेहन, साइकिल, पैसा, गेहूं सब। अरे हमका लागत है तू दीदी के खियाए होबे, नहीं हमें लगे पैसा भेजे रही मांगे खातिर। फिर वह बात करूं, मतलब विश्वास तनिको ना आया है यहाँ। और पैसवा तो लौटा के दे अपने लगे से, जौन चोरी होई है, उ तो होइन के लौटार के कहे रहे देबे ना। जाते सब चोरी कैले हैं। तो लौटारे कहे रहे, तो जौन तोरे लगा होई, ओमे से तो लौटार के दे दे। फिर लौटानी कहा क्या, एको रुपये ना आया, ये 500 दे रहो, पूरा खत्म। तोरे लगे नहीं रहन? हमरे लगे एको ना रहन। पैसा वैसा चोरी हो गया, छोड़ा जाए दे। अब का हुआ? अरे यार भाई करा। या भौजी बस नहीं रहे ने, और कस भैया, तू घरे के मनई है, कैसे करे हा? बस ये बताया उते रहे, आजकल हमहू ज्यादा चोर पड़ा है, जैसे इनका सबका चोरी के गए, बस 2-4 घंटा हो गया, लगभग 9-10 बज गया, हमहू लूट लेन भैया। बहुत बर्बाद हो गए। बहुत बढ़िया करें तो लूट लेन, हमका पहले पता होता। ये भैया बताओ उते रहे। अच्छा, ये बताओ यार। हाँ, दिक्कत क्या और क्यों ना कराए रहन? देख ले भौजी, इतना घरे का आदमी रहन। हमरे घरे का आदमी रहन? हाँ। के हमरे घरे का आदमी रहन? हम बुलावत ही। यहाँ हो। का हो? अरे, ए नहीं रहन। तो हमरे भाई का बुलावत है? ए नहीं तो हब्बे, नहीं तो हमका सबका दिन कहे रहन। ए नहीं। बतावत है, अरे यार। ए नहीं रहन का? ए नहीं रहन। भाई आधा। मारो खाए इनके चक्कर में। 8 बजे चोरी के गया, 12 बज के उम्र मार खाबे करबे। पूरा हमहू लूट लेहन। अरे यार भैकरा, इतना बड़ा धोखाधड़ी, तोका मतलब लिया ना आ गया साथ, तू इस तरह करा, गाड़ी के चाबी निकाल लिया, ओकरे बाद साइकिल से लेके चोरी करवा दे मिल घर। अरे नहीं यार भैकरा, हम नहीं करवाए हैं। के करवाए, हम कहा तैया बतावत हो। सबे नहीं करवाए हैं भैकरा। ये चीनी चीनी लागत रही है। चला, गलती हो ये बार बार कहतो रहे, दो चिन्हत ही। देख ले भौजी, नहीं यार, ए नहीं हन? हाँ। के हन? ए नहीं तो हन जोन चोरी करा रहे हैं, इनका भूल गए का? भौजी, इनका पहचानती ना घर इनके मनई क्या? अरे, अच्छा। इतना पैसा वैसे अब रहा है, थोड़ा दिक्कत तो हो भाई, करे, साइकिल, पैसा, गेहूं। देख ले कैसे है, दोबारा ना होए। ये घरे खाए लायक कहाँ, देख ले। चला भैया, बहुत गलती है, दोबारा ये सब ना करब चोरी उरी। चला। मगर यार, तू बताए देहा यार। का यार, तुहिन तो कराया, बताओ ना। अरे जाए दा, ना हमका कुछ मिला, ना तोहका कुछ मिला। का यार भाईकरा, ऐसे करबे, मतलब ऐसे करबे, तू आगे चल के बहुत बड़ा चोर बनबे, जौन मार मार खाबे कि गोड़ हाथ तो रहि न जाए। जा दे भाईकरा, अब जौन हो गया, हो गया, अब जा दे, छोड़ दे, अगले दिन दोबारा गलती ना होए। अब दोबारा चोरी नहीं, नहीं, कबो ना होए, कबो ना होए। चला, तोहका बिल्कुल समझाओ तो। अरे अब जाए दे भैया, ये तो घरे का आदमी, अब जा दे यार, जौन होई ना, दोबारा सब गलती ना करे। जा दे। तो ओका सब रखे हैं, वो तो उसे तो छोड़ ले हैं। ना, ई सब छोड़ ले हैं सब। अच्छा, ए नहीं, नहीं, का जे का मुर्गवा खियावत रहा? अरे और का, ये नहीं तो, ये नहीं कहन कि लिया चला मानधाता। हम चिन्हते नहीं यही। ओकरे बाद, अरे अब लागत है तोहार दिमाग, याददाश्त चली गई एकदम से। अब इतना पैसा लूट का होए, अब जाए दा, हमारे रही, हमारे कहे रहे, जाता मुर्गा उर्गा खियौता नहीं कबहूँ। हाँ, चला ठीक है भैया, जौन गलती होगी अब चला जाए। चला, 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 ठीक है। अरे तू कहाँ जाता है? एमू आओ, एमू घरे चला, फिर नहीं चला साथ पकड़ता।